सामने रहना चाहिए था कि पता नहीं क्या जंगली फूल वूल लगा दिए हैं। जाके लेकर आऊं क्या? कितने को तोड़ूंगी, ऐसे खींच देती हूँ। अरे पगला, ये क्या तोड़ता हुआ? क्या हुआ, क्या हुआ? ये हम पेड़ के तो लगाए रहे हैं। अरे क्या है लेकिन दीदी? ये है पेड़ है और का है? राहर का पेड़ है। और का? ये क्या होता है? दाल आन खा तू को? छोड़ पहले। लेकिन क्या, अच्छा दाल है। एका पेड़ हम बहुत मेहनती से लगे, फूल उल के छू जुन बताइ देते ही है। कब्जा तोहार सिर्फ उनके ऊपर बा। हमरे पेड़ रुखे पे नाहीं, घर दुआर पे नाहीं। अरे दी, घर के सामने ये सब नहीं रहना चाहिए, ठीक है? काहे के? और ये सब कहाँ रहत है? ये सब तो खेत में होते हैं ना, उगते हैं। तोहरे खेत में रहत ना, हमारी गार्डन है। ये गार्डन है। और का? नहीं, इसको हटाओ, ठीक है? तोहरे मेरा भी चले। मेरा भी यहाँ चलेगा ना? तोहरे ही में तोहार वाली बात न चले ना। सजनवा वो मेरा भी है ना। सजनवा तोहार जब रहते, जब हमें छोड़े होते तब, तलाक ना देहे हैं। तो दे दो तलाक। हुकुम हमार चले, तोहार ना चले। तलाक ना। तोहार हुकुम ना चले, समझू? इतनी तुम हो इडियट। और का? शर्म नहीं लगती? हटाओ इसको। नहीं, आज से मेरा हुक्म यहाँ चलेगा, ठीक है? तोहार हुकुम जब चले, जब हमें तलाक दे तुम तब। घर की रानी मैं बनी हूँ, ठीक है? रानी नहीं तो, बस। क्या करूँ लेकिन? हमार बात चले, तोहार न चले। ई घर दुआर, खेत बारी हमार है। उनके ऊपर तोहार अधिकार है ने? नहीं, उसके ऊपर भी है, तुम्हारे ऊपर भी है। आज फैसला फिक्स रहे। सासू मम्मी जी वो आज केकरे साथे रहें, तोहरे साथे रहें, हमरे साथे? मेरे साथ रहेंगे, उसमें क्या है? उसमें कोई डाउट है क्या? मेरे साथ ही रहेंगे। ठीक है, ये तो अब आज फैसला नहीं हो, भैया, तो सब जेल में जाबा। क्या, कैसा फैसला लेकिन? वो 24 घंटा जौन है, या तो तोहरे साथे रहेंगे हमरे। फैसला यही हुआ कि एक दिन तोहरे साथे रहेंगे, एक दिन हमरे साथे रहेंगे। ऐसा नहीं होगा, हमेशा मेरे साथ रहेंगे। तुम वही बाहर का काम करो, ठीक है? तोका नौकर ओकर दिखाते हैं क्या? और क्या? ठीक है, तो कब दिखाओ हम का होए। जाके काम कर लो, कपड़ा जाओ, हमारी साड़ी वाड़ी उतार के लाओ। बड़ी सजी उजी हू। तो और क्या, सजनवा के लिए अपनी सजी हूँ। कितना जवइया हो का? हाँ, क्यों, तुमसे क्यों बताऊँ? मेला देखने, यहाँ पे कहीं मेला लगता है? मेला हम देखे जाब। मैं जाऊंगी, ठीक है? और यहाँ अगर ज्यादा वो करो, अच्छा एक बात बताओ, जब से मैं देख रही हूँ, मैं आई हूँ, हिप्पी सिप्पी क्यों काट ली हो? काहे के? हिप्पी हम ना काट सकित का? तू बंगाली नहीं हो तो तू कुल करबू? वो मुझे मना कर रही है कि बाल मत काटो, ये सब मत करो, तो मैं लंबा रखी हूँ उनके लिए। और तू रखी रहा ना। तो लेकिन क्यों आप काटे? हमारी इच्छा। दिमाग खराब मत करो, ठीक है? हुकुम उनके ऊपर चलो, वो हमरे ऊपर। ऐसा करो, जाओ पहले कपड़ा उतार के ले आओ, जाओ। दिमाग मत, कह रही हूँ, जाओ कपड़ा लेके आओ ना। शर्म नहीं लग रही? लेके आओ जल्दी। ये क्या? चारों ओर देख पावे, आज बाटे ना, तोहरा कोई कसर नहीं। अरे सजनवा कहाँ गए? बचाओ यार। तुम्हार सौतन बनी आ रही है। फिर क्या करूँ मैं? हाँ? सौतन बनू हमार। बात है। क्या करूँ बताओ? हुकुम हमार चले बे। मैं क्या करूँ दी? आज के बाद जौन हम कहा कर देंगे। हाँ? हम का हुई है? पहली ही उनकर। और दूसरी का होती? कुछ नहीं। दूसरी वाली सौतन होती है। सौतन तू हो हमार। तो उसमें क्या है, सौतन तो हूँ मैं ना। आज बाटे ना, जनी सजी उजी हो ना, लिपस्टिक, काजर, जुल्फी। ना बचाओ मुझे तो। सजनवा तोहार ना है, देख पाए है। सजनवा तोहार बजा दे गाना। अच्छा, ठीक, ठीक है, मैं जा रही हूँ, कपड़े उतार लूंगी, आप जाइए बैठिए, मैं जा रही हूँ। जा, कपड़ा उतार के आवा। और जौन कहब हमार वाला चले। यहाँ साड़ी वाड़ी पहना के एकदम दिमाग खराब कर दिया। अब हम बाटे ना इनका, हम कचुम्बर निकार न देत, कहीं न कहीं बिने भगाए छोड़ब ना। सौतन हमार बने आ रही। आज तो इनकर हम, जब जब ना रहे, इनका हम लतिया लतिया बिने भगात हम छोड़ब ना। इनकर हम सारी जौन है सौतनगिरी निकार देब, हमार गुलाम बन के रही। ना तो इनकर हम देखत निकारी थक नहीं आए। जाए पहले कपड़ा उतार के आए, सारा काम करवाओ। जब ना रही, इनकर हम सारी मस्ती उतार देब। बताओ, अंडरवियर मैं उतारूं, कपड़ा मैं रानी, उतारूं? तू कपड़ा उतार दो हमारे। हट जाओ बस। क्या हुआ? क्यों खड़ी थी, आप छाट रहे हैं, डर नहीं रहे क्या? अरे, तब तू सीखा था, हम सीख लेते तो साथे साथे। मैं देहाती नहीं बोल पाऊंगी। ए, बोला सीख ले वगैरह ना। ठीक है, आप जब बोल रहे हैं, मैं थोड़ा बहुत सीख ली हूँ। ठीक, ठीक। ये अपना अंडरवियर पकड़ो। पहले तो आज तुम समझौता आज करो बस। कब है? वो हमको इतना मारी है, इतना मारी है, मैं क्या बताऊं? कब? जब तू चला गया रहा। हाँ, मारे तो का है? हाँ। अच्छा, और बोल रही है, जो लंबी चोटी आप बोले थे करने के लिए, मैं कर ली हूँ, तो बोल रही है, कटवा दो इसको। तोहार चोटी देख के जरत होई हो। वही तो आप बोले थे आपको पसंद है तभी। लेकिन इतना क्यों सज धज के तैयार है? मैं देखो, बाल लेजर कट बाल काट लिए हैं, इतना मेकअप किसको दिखाने के लिए? उनकी बेटी की बर्थडे है आज। सही में? हाँ। चला कैसे उनका बहका हुआ जाए। केक फेक लिया दे दीजिए, ये नहीं सही है। हट के यहाँ से चले जाओ तो। काहे के का है? शरम नाहीं लागत है इनकरे। अब हैं तोहरा बेटिया तोका हमें या चूतिया बनवाई। सोचत हा कि उनकरे ला कहा था, उनकर बिटिया के हमका उल्लू बनाए ताकि जाए केक लिए, ना केक लिया, ना कौनो चीज लिया, ना उनकर बिटिया के बर्थडे मनावे, सीधी बात। लियावा ना, झगड़ा हमार बर्थडे बस मनाए जाए। ले बिजी है, और देखे। वो उड़ावा थे जुल्फी। तो इनमें कौन बात बात है यार? तोहरे कहे हम देहाती सीख ले, अवधी देहाती कॉमेडियन सारा बन चुकी है ये। अरे तो इज्जत के धज्जियाँ उड़ गई, हमरे पता ही नहीं ना। गाँव खड़खड़ा हिंदा का होता, फड़फड़ा हिंदा का होता, समझ ही में नहीं आवता। गाँव में आए के बाद ही कुछ सीखे पड़त है। तोहरे नाते हम सीख ले है ना। हाँ, अगर हम तू ही भी दो ना। अगर ये हम बंगाल गए, मऊ बंगाली सीखी तो हमारे उबही के भाषा ही। एक ना गया बंगाल, हमें पटाक लेके चला आ गया कहीं के। अब हमका ना पता रहा दूसर की वाली हुई बात है। अरे चला, सीधी सी बात, मेला देखावे हमें ले चला। हाँ, चला, तो मेला ले और अगर ना लिए चलबा तो आज हम मूड़ कपार फोड़ ले, तोहार आपन ना। अरे थमा फोड़बू। और का? और उनके बिटिया के बर्थडे ना मनाउबा। जौन हमार बेटवा बिटिया है ना, ओकर बर्थडे मना जाए, बस सीधी बात। नहीं, मना ले जाए। कपड़ा ना उतारब, हमका कपड़ा उतारे हाँ, तो मुझे जी उतार चला। चलते ना? उतर ही, हाँ, चला। संभाल लिया। हाँ, संभाल ले उनका। हमका ना बहुत मारे, वो हाथी आए भाई। नहीं, नहीं, चला, चला। जाओ ले आवा तो। हाँ? पापा, हमार बर्थडे ना मनाए। कहा? हमें तो बताए ना है तो कहा कि आज बिटी के बर्थडे है, तोहरे याद होत बा? तीज तू रिसियान हो? हम तोहसे का करे के रिसियाई? अबे हम कहीं मानी रहे हैं। अब जुल्फी देखे काट ले और जुल्फी काटे का तोहके भी दुखा, तो जब दूसर का हमारा दूसर हो सकत है कि नहीं? ए, नहीं। का हम तोहरे लाए रहब का? तू जानता है। ए, गलत काम नहीं करा। किस गलत काम? तू 10 ठे रख सकत है और हम 10 ना रख सके। अरे, तू ना रख तू ना। ए, का काम अब जब मैं क्या है? तुम्हें किस रिसियान हो पूछे? तोहसे हम का करे रिसियाबे? तो क्यों फुलाए हो? उहे हम देखत हई, मतलब का लड़के बच्चे थोड़ी घाटा रहन, तू दूसरे मेहरारू लियावत हा, 10 लियावत हा, पर लड़कियों तो तोहरे हैं कि दूसरे के हैं? हाँ, तुम्हरे हैं। तू छिनरा रहत का मालूम है, हम छिनरे हो जाबे? नाही, सब छिनरा ना होते हैं, काके मने छिनरा होते हैं। तो तू छिनरा ना बंगाली उठा के लेके आया, हम तोहरे के नहीं थोड़ो हुए। तो सही है। तब? तब? बिटिया हमार देखत है सवेरे से रोवत है ये। रोवा जिन। बर्थडे तहार हम मनावे ना मनावे, कोनो उनकर हम ना आए। तो तोहरे याद हो तो बा, तू दाई? हाँ, याद तो कोनो चीज के? आज नंदन बर्थडे है ना? बर्थडे है तो का की है, बर्थडे है ते? हाँ, तू तो बस उहे ओकरे पीछे। केक लिया है, तुम बड़वा लिया है, नमकीन लिया, टफिया लिया है। अरे कैसे लिया है? तोरे मम्मी के मम्मी तोरे मारे हैं। पैसा रहबे नहीं के तो उसको बता सब मारे, हम तो छुई नहीं पावल, उल्टा हमका मारे बा। अरे वो बतावत ही ना। अरे पूरा लाग बा। कितना हमरे देखते हो तेल कुल मारे बिटिया माले सा, वो हमका खुद मारे तब जाके ओका, भलका हमार का करे के बात मान बा, हमार बात माने के दूसर थोड़ी ले आए हो। बतावत ही मारू है। तो का इतना भरोसा करे पर तो हमको मारे है, वो बंगाली नहीं टोटका कह दी। रोत तो है। मार तुम्हार किस्मत जराई दी है। चल ठीक है, ऐसे करें। अब बताओ, बनाए सनाए के ओकर पास पैसा खूब बाटे, है ना? चला, वही पैसा ले आए के, अब मान बिटिया हमार आवे की है। चला ठीक बाटे, एक शर्त पर होई। का? जौन कहबा हम कुल बात करब, ठीक है? ठीक। तब ओका जौन है, ओका लेकिन पता ना चले के चाही। नहीं, पता ना लगे। तो पैसे जितना बा, कुछ चूस चूस हमका देबा कि नहीं? हाँ, देब, देब कुल पैसे। ठीक है, तब जौन है कि का हम कुछ करे परे, काम पूरा करे। अरे भरोसा काम तू करबो? हम तोहका नौकर ओकर देखात ही। अरे पगला, कैसे बहकाबू तू? तो जा ओका तू मनावा। तो उहे के बतावत है, तू बाहरे काम करा, वो अंदर काम करे, पैसे तो मिले, समझो? केक लिया आए, आज मनाई जाए बर्थडे इनकर, लड्डू गोपाल के। अच्छा, एक बात बता, हाँ। तो तू जौन बंगाली लेके आए, तो जब हो तब वह रील, रील, ई कौन सिस्टम है? रील कौन सिस्टम है? अरे तू ना ओकर बस दिन भर का रहे, चोटी लहराए, ओकर बाद बस जब होए तब होए। और देखे तो आरी बगल के लगे बैठ, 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 परपंच कर, चुगलखोरी कर, उ सोच कहीं तू लिया हमार पूरी जिंदगी नाश कर दी है। हाँ, ये तू गंवार मेहरारू हो। तबे तो का भोचर वाले के लिए उहे के हम गंवार रही है। हाँ, उन्हें नए नए जमाने की लड़की हैं। रील बनावत हैं, वीडियो कुल बनाई है, तोहूँ बनवा कर। अरे, तो देखी, देखी, मुँह में कहता, "ऐस मुँह बनाए को, तो वैस मुँह बनाए, ई कौन मुँह है?" अरे। मतलब, कुकुर के न्याय जीभ निकारे, बिल्ली के न्याय म्याऊं करे, ऊपर वह टोपी लगा ले बिल्ली के न्याय, एक बार रील बना, और जीभ निकारे, इसे कुकुर ने इसे लबलबा के, ई कौन रील है? वीडियो में देखा तो वह बना। मतलब, वीडियो बना, कुकुर के न्याय, बिल्ली के न्याय, थक न्याय, मतलब, कुकुर ने पूछ ले। तो काहे ना? वीडियो जा जिससे बनवा। ई कौन वीडियो है? ए, वीडियो है, ओकर रील है। तो वीडियो बने, सीडियो बन जाई। वीडियो ना है, पैसा कमात है वही से। तो कहत रहो करोड़पति बिटिया है। तो करोड़पति हबे की ही। अरे, ई क्या? तब बतावा। जा मनावा। का उनका बहुत भरत हो? हैं? बूढ़ा मन का का भरे है? अरे, हम सुनत हई, ये कुल अपनी आँखी देखत हई, तू उनके कहीं जिन पेरा बेटवा। हाँ। उनका जानता जब नहीं। होए तब बहुत रील, आगे है। रील बनवा तही नहीं है, तो नहीं पीछे पीछे नथिए तो दे दिन लेके, तो चला चटनी है भाई क्यों? जेकरे हियाँ पाबू, झुमका पापा है, पहिन के पाई गए, हार पाई गए, नथिए पर डुप्लीकेट सामान तो ललचियाई दे। तोहर पता इतनी बड़ी जीभ निकाल लो। तू पावे इतना दिल दे रहा हूँ। तोहके तो वही चाहत रहा। जब तू आ जाते, ओकर मार तो मेरे दुनिया में नहीं कटवा। हमार बेटवा तू, हमें कौनो पता ना। बंगालिन के चक्कर में तू टोटका पोटका कइ देबू। भला वही की न्याय हो जा तू। खाई मीठ कमाई मीठ आजकल। ले, ले, घर भर दे बाटे कुछ। हाँ, देखा, भाई, लबर, लबर, अरे भगवान, कुकुर इतनी बड़ी जीभ। अरे, लबर, लबर, अरे, चुप। अरे, ये भागे पुतवारत रहा हमेशा। वही पे दुनिया राजी है। तू का इन सबसे, का ले आऊ है? ठीक है बूढ़ा। और का मारे हो कहाँ? मारू तो भाई हम देखत हई, हमरे सामने मारू है। अच्छा, को कुल बात खत्म करा, तू बतावा। ओकर चलो ठीक है, हम तोहरे सब बात मानत हई। बेटी के बर्थडे न मनाई जाए? मनाई जाए ना। अब जा केक उक लेके आवा। जा, निमक लियावा। हाँ। ले जाओ, ओकर तू मनाओ, ओकर गोड़े गिरे, ओकर मनावा। गोड़े? पैसा कौड़ी दियाते, ओ कम से कम उ मान गया तो वही पैसवा से तो आए, के सक ले यही। पंडित देखता हूँ। देखा था संडिल। वही। वो तो कहा था संडिल, जे नियत पढ़े नियत में, और तोहरे संडिल तो ही मुँह पीटे आया भाई। अगर हम गए थाना पे, तो ओकर सब हम कर देने कि ऐसी, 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 ते रुई में से रोटी खाबू। अरे, धीरे, धीरे बोल, गाँव वाले, जा, उठा, गाँव वाले कुछ सुनत नहीं बहर में। जा, केक लेके आराम, आराम बोला। अरे भाई, ये का? ओकरे कहे में जिन प्यारा जाना कि न्याय, ओको ऐसे पकपकाई दे। देखा तह कुल ले आए, घर में कांच दिए से हमें देते, दिखाई इनका। ये तो भाई है। हे हाँ, हे या भगवान। दिखा के फेंक दी है या, हे या, देखा। इतना लालची है, इतना लालची है। देखा, या कुल खाए पिए वाला बैर, संतरा, कुल चीज बाँट दे। वो तो हम ही ले आई रहे। तू कहाँ ले आई रहे? हम ले आई रहे। ले आई रहे। अरे चुप रहो बेटी, तू। कई तरह से तहार बंगलनिया वैसे पूँछ हिला हिला तैयार होत है। ऐसे भला, तू ले आई के भाई पूँछ हिलाए। ए महाराज, जा बिटिया, छोड़ा, जा, ए, जी भी पानी गिरा के ले जा, बाल्टी भर जा। बाल्टी ले भर दे भाई। ललची है, जा, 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 फेंक ले। नहीं, जाए से मनाओ एकदम। अरे, तब नतनी तोहरा ही है ने। अरे, तब तो तब? भाई, उनके कहे, चला, वो बर्थडे मनाओ, कोई हाँ। नाती हमार ये इनका है। पक्का जी से। वैसे पकपकात रहा है वो। चला, उन्हें अब, मना गया, अब नाती के मना, नातिनी के मनाओ, तो जब नाती के आ जाए, तो नाती के मनाओ। इनके कहे हम पहले इनका बर्थडे है। इनका ही। हाँ। का करी बहिनी? अरे कुछ ना, कुछ ना, हम सब लग गई। कुछ बात ना यही। तो दरवाजा क्यों बंद की है आप लोग? अब दरवाजा बंद के, आपस वाली बात आज घर के मनई सबके वहां तो गई। नाती हमार रोवत बर्थडे बर्थडे, जाई हम कुल ले आई, पठाई दे इनका। अरे हाँ। मारा, इतना लालची है मने। अच्छा, ये बतावा, आप आज फैसला पहले ही कह लिया हाँ। कि वो कैसे कैसे रहवाई होए। रोज रोज नहीं, जब तू अब मानब तबे बात, जब तुसबे आज फैसला करबा कि कब कैसे वो साथे रहन, कैसे हम साथे रहब। दू दू दिने। के तू दू दिने? दू दिने तू रहा, दू दिने हम वो रहा। पहली यही दू दिन हम रहब, एक दिन वो रही। ये तो ना चले। कैसे ना चले? वो आई कि तो वो अधिक हकदार है, आई। 12 बजे रात तक हम रहब, 12 बजे के बाद वो रहे। आधे का हकदार है। दू दू दिन ये ऐसा ना हो पाए। तब? एक दिन तू रहो, दू दिन वो रहे। अरे ना। हाँ। भगवान, अरे मेरे भगवान, हमरे तो हँसी छूटत है। पगला यही है। हमरे हँसी छूटत है, मतलब शादी हमसे के हैं। मतलब बियही के ज्यादा कीमत रहा तक बंगलनी के। कीमत बियही के रहा बिटिया खत्म करो, टोटका कइके लेके आए बाटे। राहत है। ज्यादा ही। जा बूढ़ा, तू चाटा। लेकिन अब जेकरे संगे बिटिया भूतही है, बंगाली ना है, तो कह के हमार जिंदगी नरक कइ दे। जब ओकरे संगे रुकी, बस तब ओकर लतेर बन के रह जाता है। तब तो हम उतर गए, हमरो गोड़वा चाटत रहू। तब चाटत रहे, तोहर समय रही चाटत रहे है, लेकिन जब तोहर समय खराब होई गई, तो हम खराब होई गए। अब हम अच्छी पाई गए, नोट वाली पाई गए। तू बंगाली ना है, तो ओकर सब टोटका कह दे। चला करे, हमसे के न, तू तो ना पगलानू, हमसे पगलाबे। उ जोगही छिमाई खुद यह भूतही परेतही, दुनिया भर टोटका पोटका करत है। जा, हाँ, जा, तू केक लेके आवा, हम चलता ही ओका मनायो ना लेबे। अरे, तब का है? नातिनी के हम बर्थडे मनाई लिए, जा कुल ले के आवा बाजार से। जा। चलता ही हम ओका मनाई लेबे। ए बिटिया, जा अपने बंगाली बाप के आधा बाप के बोला लियावा, जौन तोहरा आधा बाप हन, आधा थोइए नौकर बंगलनिया के। और का? अरे बूढ़ा। हाँ, जा, जवानी। लाइट ना बेटे, ललचिया के पानी भर दा। ला भर देबै। नहाबू? एका फैसला तो ना की है। ते कोई कह दी है। अरे आज अरे बोला बेटी, बंगालिन के बोलावा था। बंगालिन कहाँ गई? अरे चल गई। इनका बताए दी है। 2 दिन तू हमरे साथे रहबा, एक दिन उनके साथे रहबा। जेकरे पास ज्यादा पैसा लग रहा है। है तो इतना उतारू हो चुका। अच्छा, ये बतावा। क्या हुआ? कौन बुला रहा है? आई बंगालिन। आ गई। बोलो रे। कहाँ बैठो? उठो। अरे, वो पूछ रहे थे। ए, अरे, रहनी सब जने। हम? अच्छा। आप बैठिए, यहाँ बैठिए। हाँ, उधर बैठ। अरे, तो यहाँ बैठे रहे तो बैठे का होत रहा है? ले, ओहो। तब का, देखा? और का? कबो हमरे लड़कियों के इतना प्यार से गोदी में बैठाए रहू? काहे बैठाई? मम्मी जी, आप मेरी सासू माँ नहीं, आप एकदम देवी हैं, देवी। ये क्या बोलती हैं, कौशल्या हैं। कौशल्या ना, कुछ ढुलावन। कौन कुछ ढुलावन? ऐसे, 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 ऐसे। आप रात भर मुझे गोद में लेके सुलाई हैं। हाँ, हाँ। इतना हमें अच्छा लगा, इतना अच्छा लगा, लेकिन ये कहाँ गए थे? का मालूम? आप, अच्छा, आज ही फैसला करी तो का कुल बाहर अब पैर रख रहा होगा ना? हाँ। सुन हमार बात। हाँ। संगले नहीं, और तुम सुनो। हाँ। आज जौन है, आज पहले फैसला होए, नौटंकी नहीं होए, समझो रोज रोज हम तहार देखत ही है। आज फैसला ही होए कि आज ही फैसला करा कि 2 दिन हमरे साथे रहबा, एक दिन इनके साथे रहबा। तो जैसे इनकर पूरा कपड़वा धोवत है, आ इतना दिन जब समुद्र न तोसे कपड़ा धोवाए, न तोसे हम कुछ करवाए, न तोसे हम खाना बनवाए, हम तोसे कुछ भी नहीं करवाए आज तक उतरी रहे। लेकिन वो तो बंगाली ना आए, तोसे कपड़ा धोवावा था, बार झरवावा था, बिस्तरा जना धोवावा था, ओकर चप्पल देखत आई तो पहनावा था। का भा? अब यह भाषा सीख ले है। सजनवा हमार कहे रहेन, देहाती सीखा, हमरे सासू माँ समझ न पाई हैं। ये हमेशा रहवैया है, कहाँ जाए? और का? और कहाँ जाई हूँ? मम्मी जी, हाँ। डबल तल्ला घर करब ना? हाँ, हाँ। तो भाई, मर गई याद में का? हरदम मारा है, जिन धीरे बका, जाने? बूढ़ा, हम कहे, हाँ? जो तोका प्यार करे याद ना का? अरे साहब, का हम सुनो तो ही। मार का तो ये कितनी चश्मे, काहे तू तो नहीं कहले हो? का करके हम करी? चश्मा। का करे के? पागल बकचोद ना रे, तोर एक तरह हाफ पैंट। ओ वहिन बहुत अच्छी। बहुत झूठनी लागत है। Half pant, full pant? Half mind. अच्छा, हाफ माइंड, मतलब पति के हाफ माइंड कही जाता। ये तो का हाफ माइंड कहा था? तो होका कहा था कि हमका कहा था? वो हमका का हो गए? पूछिए। लेकिन ये कॉमन बात, ये डिसाइड हो तो का बता? डिसाइड ही होता है कि आज के बाद तू रहबू एक शर्त में घरे में, कि 2 दिन हमरे साथे रही, एक दिन तोहरे साथे रही, तोर कपड़ा धोतन, अब आज से हमरे लड़की टट्टी जोन करी नोका धोबा। अब हमरो भी बार झरबा, देख बार कटवा लेई ने। हाँ। अब हमरे बिटिया के बार झरबा। हमरे पति देव के हाफ, उनका हाफ पैंट के तू अपने बस में के चाहत हो, बात हाँ, अपने हम यहाँ गाँव में पति के जात। हस्बैंड, हाफ पैंट तू कहा तू ना, तू पागल हो, तू अरे भाई, मतलब जेकर हस और बैंड बजावे तो ओकर हस्बैंड कहात है। तू हो गंवार। हाँ। तो ओका ना पता, हस्बैंड काहे कहत बा? का? मतलब तोहार हस्बैंड बजावत है। नाही, ई तू समझत नाही हो। उ जानत बतात कहत बे। अच्छा, चलो, कुछ हाँ। मम्मी जी। कुछ खाए पीने, आप मुँह सुखान जाता है। अरे कुछ लेन नहीं आई, वो जस बैर ले आओ तब वो कुछ बैर चचोरे, एक संतरा चचोरे, और आप फास्ट काहे रहत हैं मम्मी जी, मत रहा करें। ऐसो आराम खाए पिए, ये पगली के रहाई देवा। अरे बहुत सतावत रही है ना, बहुत हमें सतावे। अरे ललचहियो। भूखी उखी रे कुछ ले नहीं आवत रही, बाज पाए है तो वही संतरा निकोल, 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 निकोल ऐसे ये लेके आए, दू ठे गए हैं, एक ठे ओकर निकोले, निकोल, निकोल तब चूसे है। वीडियो तहार बनवत रहे, देखे, देखे। कुछ अखिया ही ना देखे, कुछ देहे हो तो ऐसे तो वैसे खाए थे। खात रहे हैं। अब का करी? जब ना कभी पाए रहे हैं, तब बाबा देखे ये का? बूढ़ा। हाँ, बतावा। हम तोहका का देहे, नाथ देहे। अरे, नाथ दिहु तो। नातिन देहे। एक का देही? ए मम्मी जी, हाँ। तोहका हार देहे, डायमंड के, हाँ, नथिये दिही। अरे बुढ़िया, नाथ नतरू जरूरी है कि हाँ, हाँ, ई जन चिवावत नकबल्ली। नाथ नतरू जरूरी है घरे के। अब कतौ जा भाई बहिनी में तो ओकर पहिले तो सब जाने, एक के जाने, एक के देखे। अरे ललचहिया, तो ते अपनी तरह बनाई दे, दूसरे के मन से दू को अपन बनाई ले बंगलनिये। देखा इतनी बैर गया है। आ देखा, ऐसे ऐसे बैर कब ले आ रही हो तू? आ देखा। क्यों लागे सजना, हाँ। तो हाथ कैसे पोछे? नाक क्यों कब पोछ लेवे ये कब मेरा भी वही। ना देखा। हम तो तोहर को मजाक ना उड़ाए रहे। ये तो तोहर मजाक उड़ावत बा। ए, आ देखा, आ देखा जलेबी। आ देखा। अरे। कबो जलेबी ले आ रही है, देखा तो हो? हाँ, या जलेबी, अरे या, ललचिया है, या। ये भी एक पनिया या देखा। चुई जात बा। या देखा। कबो जलेबी ले आ रही है तू? अरे भगवान, अब आज के बाद हमहू ऐसे करब। हमार सैंडल निकेरबा, हमार कपड़ा धोबो। अरे हराम खोरवा। सब सामने बाटू, हमका आड़े मारत हूँ ना। अब पहले अब सामने तू मार खा। बहुत यार मोर, बहुत बन जाए बे। नागिन। हफ्ता में 6 दिन हमरे पास, एक दिन उनके पास, संडे के। पक्का, पक्का। बस बात खत्म। 6 दिन तक काम धंधा जितना बाहर भीतर करेगा, घरे में पूजा पाठ होत रही, बंगलनिया जब साय कहत बा अंडे के दिन, अंडा खाबे तई? आज अंडा बनाए दी है, चिकन बहुत मन कहत बनाए दी है। अरे। खींच खींच खा के छी। अब बूढ़ा, चश्मा हो न, क्यों चश्मा तो हर मब्बे उठा के मम्मी बोली जी। अरे खाए दो, खाए दे, ए मम्मी, सब दिन खाए दे। अब तक भक्ताना देखा तो कहो, शिव चर्चा में जाई थे। शिव चर्चा में जाए, शिव गुरु ही थोड़ा कहे हैं कि ना कुछ के खाए, जे जहाँ जाए, खावे करे। मम्मी जी। हाँ, हाँ। आप ग्रेवी खाए रहे ना? हाँ, हाँ। ग्रेवी। कैसे खींच खींच हड्डियाँ हमसे खाए रहे। हाँ। अरे, ग्रेवी क्या हुआ? लेकिन आप डिसाइड करें, नहीं तो सजनवा आप पहले जाए ना, फिर नजर सुनो। अच्छा, आज ही बतावा कि आपसे हमरो कपड़ा धोबक नहीं, तब हम मानब ना इतना। अरे, आज तो हमरे लड़के के टट्टी धोबा। पागल। उठा ले संडे, अब खींच देबै। बहुत लेट हो गए। अरे, हमार जनम तो जर के सौतन। अरे मम्मी। कही रहे ना, शांति अरे, जवन कहा बुआई करो तो तुम चर्बी उतारो। अरे, उठा, उठा यार, कहीं संडे तू उठा ले। जा, ए, पूछिए घर रह जा, ए। धोखेबाज। सजनवा हमारे इतनी अच्छी अच्छी फोटो खींचा। दूसरे के भतारे तू अपन भतार बनैलू तू। मम्मी जी। ये तो आज मेमोरी फुल हो चुकी है। पूरा पता चलता है।